करे? हैं? काहे? जात है घरे, हियाँ कौनो अगर इज्जत नहीं है, का करबे हियाँ रह के? खनवा खाया? खनवा नहीं, पिनवा। जात घरे सीधा जहर खाब, वहीं सोई जाबे, कौनो जरूरत नहीं है। ते ही रहे रे कुकुर, तब तो नहीं है, नहीं, हुआँ नहीं जातू ना ससुराल। हमारा पानी सिर से ऊपर होता, बहुत दर्द करता है तू। शर्म नहीं आए तोका, हमार बहन छेड़ा? तुहिन कहाँ छेड़वावत? अरे अम्मी। अरे भैया, का हाल है साले साहेब? मस्त है? जीजा, आपका कुछ लाया कि नहीं? चुप रहता है यार, रोज रोज कहाँ तोका पाई, इतना कमात नहीं है, कमात धमात है तोका हम चीजें रोज लगबे। Mummy, mummy. हाँ। जीजा। ले, कुछ सामान है, पार्ले है, दे दे। ई का बा? का? अम्मी, नमस्ते। नमस्ते। ले, अपन पकड़ा, हम ना पकड़ा। और ठीक है, मैं आई गए, कहा था सासू माँ। हाँ, आई गया, तो जाबे कहाँ करत है जो? आए तो गवया। अरे, ऐसा ना बोला, ससुरारी में ना कहाँ हुआ। हाँ, बिट्टी। दवाइयो ना लाया ना माँ। दवाई ला दे भाई, दवाई। फिर आई गया। और ठीक है बा। का हाल है? सब बढ़िया है, तू फिर आई गया? जान ले, चली आऊ तू। कल ही गए जान ले, रात भी जान ले, नींद नहीं आई तोरे बिना जान ले, व्याकुल रहे, रहाइश नहीं बा जान ले। अब कुछ ना पाए, खाली झोले लेके चला आए। पैसा कौड़ी है नहीं, पैदल भागा चला आए, अथी का बताई हम। कंगाल होई ससुरारी के चक्कर में, चक्कर लगा लगा। तो आवाज चक्कर लगावत है। तोहरे माया के मारा, जानती है? दे देना दिन में, आवा पानी पी। नहीं, पानी ना पिया बे, जा। पैसा ना आया, अम्मी। तो कैसे आया? हाँ। छोटका कहाँ है? बासन मांजतिया है। बासन ले झोला रखा ना होती है। ठीक है, लावा। कहाँ कहीं? हाँ, आप तो सढ़ुआइन बढ़िया बैठ के मजा लेबे। का सढ़ुआइन तुहूँ? का जीजा, होली के पहले पहले? का होली के पहले पहले फगुआ? हमका चाहे तू हमका पहले न फगुआ दे जूठा पानी से। का भवा? देखत यह मारुत भेद हुए ठंडी में जाड़क मारा। अब हमका का पता, बर्तन धोवत कहीं हम ध्यान ना दी। का ती सढ़ुआइन? हाँ। बहुत मजा लाग रहा था। आता? हाँ, वो हम कल ही गए, लेकिन हम कहे चली मिल ली। उसी बेर को उसी मिले उले नहीं। काहे? वो तोरे बहिनिया से। काहे ना मिले? कुकुर है। कुकुर होई है? हाँ। सढ़ुआइन? हाँ। का भाई ला? होलिया खेल ला तनी। अबे होलिया है ना, अब आई ना खेली है। खेल ला सढ़ुआइन, ला। हैप्पी होली। मगर मुहन नहीं बना तू सकल, ये हंसत हुए रंज लागत, तो का भाई केहू देखे का? हम तोहरे लगाए लगाए धो ले हुए, अब कैसे रह भाई? हाँ, तो अब क्या हुआ, देख ले के रंग लगाता है, तो का कहिए? का तो है? हाँ। अबू घर हमारे? का बताई? लेकिन हम का करी जीजा, हम मयान रहे थे, तो हमरे दीदी तो खपड़िया नाढ़े रहा थी। का बताई, उनका कोनो रास्ता से कोनो हटावे के पड़ी जरूर। तोरे चक्कर में जाला पानी नहीं पिए हम। हम पता लगा, अम्मा बताई कि बर्तन धो दी, हम कहे चला बर्तन मिल लिए। अब आवत है चुप्पे चुप्पे, हम चुप्पे चुप्पे जा आराम से, तनी सरप्राइज दे, कहनिया ले पीछे से। तू पहले से भेज दो, मारू चढ़वा दे हमका। चला अब हमका कपड़ा उपड़ा दे, काठी पतरी। चला। चला। हे भगवान, का बताई। मम्मी! भगवती का डेरवा दिखा। अरे हाँ माही। हाँ माही, हाँ माही। तो कई करिखो के पोतिस तोरे? वाह माही, गिर के बिछला ये बस नौरवक लगा। बिछला गया कि ये उंगरी के उंगरी के निशान है, समझे? कौनी? हाँ। गोदाही में करिखा लागा, गोदाहिया के निशानवा पड़ गया लागत है का? अम्मी हो। चुप रह, बेइज्जत। चल, पहले मुंह धोआवा। चला, धो मुंह। जा लावा। जा, मुंह करिया होइए सारे बिना। ये बेइज्जती भाई करिया हो, हमारा बहने करिया होइए सड़ुआइन के कारण। पानिये नहीं है। ए भगवान, का बताई हम। सुना? हाँ। रात कौनो दिक्कत नहीं, करिखा वाला के। तनी कुछ बना हो लावा, खा पी ली। सवेरे बिना खाए निकला ही पैदल है। हाँ, चला खिचड़ी बना। तू नहीं जाके बनावे चुनाव, जा लावा। का खिचड़ी? हाँ। खिचड़ी हम जिंदगी में ना खाई, चाहे भूखे मर जाई, एक महीना हमका ना खाए पड़े, खिचड़ी खवावत नहीं हमका। ऐसे बढ़िया हम जहर खाई। खा लेना। तू तो सोचती नहीं, हाँ, उछिन्न हो जा। ठीक है, है। तू उछिन्न हो जा तो हमारे काम बन जाए। चला अच्छा निकाल, ना खाबे, हम ना खाब, जा तू। हाँ, जिद नहीं खाते, जा। जिद ना खाब, जा। अम्मी हो। हाँ। आज का बनाए? खिचड़ी बनाए बिटिया। खिचड़ी बनाए है, तनिक नीक सुख बनवे के चाही तो। तो खिचड़ी बनी है, खातू नहीं? खिचड़ी केथा बारे बनाए या? आज जीजा आए हैं। जीजा यहाँ का हुआ तो रोजे पहुँचे रहती हैं। अरे तो का हुआ, जीजा है तो का उनके ध्यान ना रखे? ध्यान का रखे, जौन सब खाइए वैसे उन्हों खाए। ना बना पाओ तो बना ली। जा बनाओ अपन, जौन मन का तौन कर, जा। दीदी कहाँ जाती है? घर में जाती है। का बा? जीजा कहाँ गए? आवत है पछुआ। हे, हे, हे। हाँ। खाए? अरे, तरुण तू हो। खाबे नहीं, पीबे। का बाबा? हम ना खाबे। चला खा ला। ना, हम ना खाबे। अरे चला। दिमाग खराब कर हम कहा था ना, चला। चला। जीजा हो। हाँ। यहीं पे बैठा, हम जाते खाना ले आवे, हैं? का बनाए हैं? उहे खिचड़िया बनी है, सब्जी पूड़ी बनत है। सब्जी पूड़ी बनाती है? हाँ। अरे लावा सड़ुआ, खिचड़ी तो हमारा जाना फेवरेट हटे। और का? बहुत खाई खिचड़ी सड़ुआइन। जा। अच्छा। जा लेके आवा। सड़ुआइन बनावा, जहर खा ली, खिचड़ी का चीज है? पेट भर। दीदी हो। हाँ। कहा था ये तनी से खानो निकाल दे जीजा का तो। वो ना खाइए खाना। काहे ना खाइए? अबे पूछ के आवत है, काहे न खाबे? उनका खिचड़ी नहीं अच्छी लागत। अरे काहे ना अच्छी लागत? कहा तो हमार खिचड़ी मनपसंद आटे। अच्छा तू निकाल, हम आवत। का बताई, इतना जोर भूख लागी सड़ुआइन, लउतू जल्दी खा ली, जान ला भूख के मारा एकदम मरत हई हम। का भा? का बा भाई, तो हम कहे खिचड़ी खा ला तो नहीं तोरे नाम से सूट हुई, और वो कहे तो चापे चला आए खिचड़ी, हाँ? का भा, हमार मर्जी है, हम चाहे जेकरे हाथे खाई, तोरे हाथे हमका नहीं नीक लागत, नहीं खाई, बहुत साफ बात यह है। बतावत क्या? का होता है? का होता अम्मा, इनके सहूर देखा। का हमार सहूर देखबू अम्मा? कहे चले खिचड़ी खा ला, तब नहीं खाबे। भाई के जब बिट्टी कहिस तो कहन कि चल ला, हमार खिचड़ी हमार फेवरेट है, भाई फेवरेट बन गई इनके खिचड़ी। अरे मेहमान खाए ले चाहे रोज, इतनी व्यवस्था ना है। हम बार बार ससुरारी खिचड़ी ना खाबे, एक दाई खा लीन, देख लीन कितना भजा के दे देत गया तू। बार बार खिचड़ी खाबे, अगर खिचड़ी खा तो कुछ लग जाबे, यूं बता देते हैं। का लग जाबे तू? हाँ। तो बियाहे में तो जात, रोज दिने जात है। चाही नहीं खिचड़ी, ससुरारी में एक बार खावा जाता, हम तुहूँ पता हो चाहिए। तो एक बार खाए रहे तो फिर खा ले ना। खा ले बस मर ना जाबे। मर ना जाबे, लेकिन हमका कुछ चाही खाब, खिचड़ी तबे खाबे। का नहीं, चाही? नहीं, का नहीं। चाही तोका? का चाही बतावा? का हवे हमका? मेहरारू चाही हमका। मेहरारू तो दे, और का चाही? एक ठी हमका और चाही। तो एक ठो पे फाट जात है, दू दू ठो चाही। ये पगला जात है मेहमान। पगला नहीं है ये। इनका तो हम तो कहते हटा रहे हैं, बैठा ला, दिक्कत नहीं है हमका अम्मा। हाँ। इनका हमसे मतलब ही नहीं है। तो कैसी मतलब? अब ज्यादा बोलता, समझे? ज्यादा का बोलत है? हाँ। हाँ। खोपड़ी भर दे। के गवा खाना लावा, ये फनफनाई निकली यहाँ से, गुस्सा बहुत बड़ा उगलत यहाँ आई गया है खोपड़ी पर हमरे। दिमाग ना खराब करा ना, जा खा पिया अपन, हम ना जात है। जिन खा, मर जा। चप्पल नहीं है, चप्पलिया दी हम, जा। अरे, का बा जीजा, काहे गुस्सा में है? जात है घरे। का करे? हैं? का है? जात है घरे, हियाँ कोनो अगर इज्जत नहीं है, का करबे हियाँ रह के? खनवा खाया? खनवा नहीं, पिनवा। जात है घरे, सीधा जहर खाब, वहीं सोई जाब, कोनो जरूरत नहीं है। सड़ुआइन खाली तोहार बात ही अटे, बस हम ये जोन आई गए, ठीक है? तोहरे माया ताई आए नहीं, ओकरे कुकुरी के मारा नहीं आवा है, मजा नहीं। ओकर मुँह नहीं देखा चाहे, लेकिन सामने पड़ जाए। खाना तोहका भेजे अंदर, वो आई तब आई, बतावा, हमरे ऊपर हाथ उठावे हो, मजा के बजाय। हम जात ही, सड़ुआइन हो। हाँ। हम जात ही बस, हियाँ रहबे ना, खाली हम भी तनी 5 मिनट तू एक जगह कतहूँ बैठ के से आराम से बात कर लेना, हमरे दिल के ठंडक मिल जाए, हम चला जाब, हमका कौनो दिक्कत नहीं है। लेकिन हे कहा भाई, केहू देख ले तो? कौनो जरूर दिक्कत नहीं है, बात ये हमरे बहुत आगे बढ़ चुकी है। वैसे अम्मा वहाँ, वैसे तोहरे दीदी वहाँ। अच्छा, आवा चली। हाँ, चला हम तोहसे 10-5 मिनट आराम बैठ के बतला ली, सड़ुआइन जान ले, जब से आए, ये मुँह दमन छत है ऐसे बस, न खाना, न पीना, तोरे चक्कर हम पानी नहीं पिए। चल। ठीक है, चला बतला ली, हम जाब घरे जहर वहर खाई मर जाबे, तोरे दीदी राड़ हो गई हैं। अब बोलो आज हमसे बस चला तू, चले बतला ली तहीं बस हम, चला। चल। बिटिया, हाँ, अम्मी। मेहमान कहाँ गए? गए हैं दुपुर का तक। जाए दे उनका, उनका काम है, या गाह फिर रही है। कहा था ये? हाँ, अम्मी। वही भुसौलवा से दिन है बे ले आओ, नहीं तो कीरी बीछे नहीं करे, भुसौलवा से कंडी ले आओ, जा। ठीक है, लेके आते हैं। जानती है सड़ुआइन, तोरे दीदी साथे हमार बेशक शादी होइया, लेकिन जान ला दिल तोहरे ऊपर लगा रहा, जानते हैं। हम जान ला उनके साथे बहुत जबरदस्ती शादी होई है और हम पसंद तोहका करे रहे। देखो, हम सही से बतावत ही, जानती है। दीदी, दीदी आई। पहुँच गया तो कुल का बताई। कुकुरवन की नाही दौड़त। का भाई होता है? अरे नहीं, शर्म नहीं है, ऐसा मामा से तो छेड़ा। हाँ? अम्मा हो? का है बिटिया? या देखा, देखा, का रास लीला रचा दिया था बिटिया। हमें में से तो छेड़ा दिया था। और तू, तोरे शर्म नहीं है, कल उठाऊ? मेहमान, अब तू इनका लिया ले, हाँ, अपन मेहरारू, और घर चुपचाप निकल जा। हम ना लिया जाबे इनका, अम्मा, हमका ना चाहिए। हम जाबो ना कभी, नागिन के लिया जा। चला। ते ही रहे रे कुकुर, तब तो नहीं है, नहीं, हुआँ नहीं जातू ना ससुराल। मेहमान, अब पानी सिर से ऊपर होता, बहुत गलत करता है तू। शर्म नहीं है तो का? हमार बहन छेड़ा? तोहन कहाँ छेड़वावत हो? अब जा तो बोला जी, चप्पल गोड़े में है, परे लागी। अम्मा, हमका पसंद नहीं आए, इनका लइ ला, हम इन शादी इनका करवाई है, कहत रहे। अब का करे? तहा दिमाग कहाँ चढ़ा? चल, तू अरे अपने मुंह घरे। ढाक दिया, कहीं ढाक दिया रे, कल निकल, चल। अब तू लिया ला जा, समझा? बहुत ज्यादा अपने मन का होता, तब तो रोज तू पहुँचे यहाँ मुँह उठा उठाए के ससुरारी में। तो हम जानी का यार, तेरी ससुरारी रोज छुट्टा नहीं है। का छूटे? मिला दिया दूसरी जगह ना। निकल यार, बिट्टी, आजा। चलो, तोका बताई तोरे बाप से, चला।